ए! अरे भैया, ई के होय हो? अरे भैया, मुंबई फारस रोड की बनारस के दाल मंडी से लावत या भाई, बड़ा चौचक माल ये। का जीजा, तोरे गांव में एक से एक लोफर हन, देखत है कैसे बोलत हन? अरे सारे, आज तक हमके कभो भैया नाही कहे, सढ़ुआइन के हमरे देखे तो भैया कहे लगे। अच्छा, तोहार सढ़ुआइन हो का? हाँ। हेलो। हटो सारे। अरे रच के भैया, हाल चाल तो हो जाए दे। ए, देखा हमरे गांव के लड़कियन के मुँहे लागू जिन, बजर छिनरा हन सारे। अरे यार भैया, कैसन बोलत है यार राजू? अरे यार, तोहार सढ़ुआइन नहीं कि हमार सढ़ुआइन, और हमार सढ़ुआइन तो पूरे गांव के सढ़ुआइन। रच के हाल चाल हो जाए दे। हेलो। हेलो। ए! देखा, यही आदत से हम ना नहीं लिया आई तो अपने घरे, समझ लू। इतना प्रेम से हेलो करत हन तो का भा? अरे तोहार हेलो सैलो के चक्कर में हमार बैलो निकला जाता। ए भैया, ई जिन भुला यार, भौजी कहे हम उनका साबुन शैम्पू खरीद के दुकानी पर से लाके देते तो उनके बहन से तो हाल चाल ना हो देते यार। चले, चल। नहीं तो मैं जाके तोहरे बहिनी के बताई देब हमको। अरे बाप रे बाप, का चमकदार सढ़ुआइन रहे यार, लगत है आज सपना में भी आई। अरे तो गुड्डू, कितना दिन तू बचइबा? रह जा, बोला के लावत ही और कुल मिला। देखू है गांव के लड़कियन के, ये सारे बहुत दलिद्र हैं। चला ठीक बा जीजा, जल्दी चला। अरे जीजा जीजा कह के पिज्जा खाई जात हऊ तू। चला घरे आइए देखा। हाँ जीजा, दीदी ना देखात ही। अरे तोहरे दीदी के धइक बैठा है हम, जहाँ तू वहाँ हम। का जीजा, दीदी ख्याल नाहीं रखता का? बतावा, दीदी 8 महीना का पेटे सही, उनका ध्यान रखे के चाहिए ना। अरे यार भैया, रच के टहलई घूमे बिना डॉक्टर कहे बा, गई होही किहू के दुआरे गप्पा मारे। ऐसे जिन कहा, हमार दीदी है, इतना ख्याल नाहीं रख सकत है, बतावा, ये मरद बनत है। अरे चुप रहा तू, डाइन हो कि दीदी हो? का रुका, दीदी से बताई, बिल्कुल छोड़ा, पहले हमार नहीं, नहीं, ई कुल जिन बताओ। अच्छा ठीक बा, ना बता, हमार बैग दे, हमके मेकअप करे के बा। और सुना पहले। हाँ। जा वहीं घरे में रहू। ठीक बा। हाँ, और रचको बाहरे मत देखू, काहे से कि यहाँ गाँव के लुहेड़ा सारे बहुत दलिद्र हैं। हाँ, सढ़ुआइन, सढ़ुआइन, तोहार सढ़ुआइन, तो हमार सढ़ुआइन, पूरे गाँव सढ़ुआइन। अरे तो जीजा सढ़ुआइन तो है, ये सही बात कहत हैं। अच्छा, जाबू कि नाहीं? हाँ, ठीक बा, जात ही, मेकअप करके ना हम ना निकरब। और ज्यादा तीन पाँच करू ना, तो रपट के पहुँचाई देब दुए दिन में, हम भले से सेवा करब मेहरारू के। ठीक बा। ए सजीवन, ए। अरे भाई, कुछ सुने है? ए, तो सारे ये साथ जात है, डरवाई देत है, का है? अरे भाई, बहुत बहुत गुड न्यूज लेके आइली, बहुत बड़ा। अरे तो ऐसे कहता जैसे गाँव कोनो माल आई है। हाँ, उहे। का बात करत है? माँ कसम। कहाँ से आए रे? पता नहीं कहाँ से आए, लेकिन गुड्डू भैया वाली यहाँ कहाँ से? भाई, वो पता नहीं मुंबई फारस रोड की बनारस के दाल मंडी से लावत है भाई साहब ने, बड़ी चौचक माल ये कसम से। ई जान ले भावा, अपने जीवन में ना देखे होबो ऐसन। चली? लेकिन एक प्रॉब्लम बा यार। का? गुड्डू भैया के 1 मिनट खरती ना छोड़त है यार, ओकरे में नजर रखत है, हमें डांट के भगाई दीस। तो जैसे हम कहा वैसे करे। सही में? हटे के अनुसार। पक्का? पक्का। तो पहले गुड्डू भैया को पटा, हम आवत है पीछे से। अरे यार, अकेले गरजरहा है, जर जाए, वो कहे ना तू आवा। अरे तू संभार यार, हम आवत ही। तो जा फिर, हमने चटबे। हाँ, तो देखा, कुछ होए तो बनाए उनाए दे, तोहरे दीदी के तबीयत नाहीं ठीक बा। हाँ, और देखू, ज्यादा बहरे जाऊ ओऊ जिन। अबे हम जात है पानी सानी चढ़ाऊ, धान भरे के बा। का कहे सरे, गाँव के लड़किया बहुत दलिद्र होइ गया हैं। हाँ, कैसे लियावा सड़ुआइन भड़ुआइन, जब सारे हमेशा बतावा, एक देखी तो दूसर के कहीं, दूसर के कहीं, तीसर के अहीं। सारे पूरा गाँव समाजी सड़ुआइन बनाए दिए हैं। ए भैया, हे, हे, हे। का गुड्डू भैया? ओ यार, ये फरुआ आना है। एहर आओ, तोहे हम तीन फरवा दे दी। तीन फरवा कहाँ होत यार? भौजी के लगा आए दे है तमन। काहे भैया, जब हमेशा सामान तोहे चाहत है तो भैया के पूछत है, और आज फरसा भौजी से मांगे आए हैं। राजू, हर दाएं तू घरे में रहता ना, भौजी देत हिन फरुआ उरुआ। कहो भैया। का भैया? आज के पहिले तो तू बराबर यहाँ कभो देखात नाई रहे। आज हमार सढ़ुआइन आई बा तो मोरे के पंखा और चश्मा लगाई तू किशन कन्हैया बन के घूमत है। हैं? भाग जाए सरऊ ने मारब वहाँ दतवई टूट जाए। अरे भाई, एकदम सढ़ुआइन से मिला देता ना यार भैया। सरऊ बड़ा हेंगर है का रे? यार भैया। हैं? तोहन सारे दलित पन्ना के चक्कर में गाँव में केहू आपन सढ़ुआइन ना ले आउत है। अरे यार, हमरो बियाह होए, हमरे सढ़ुआइन से मिल लिया भाई। अरे यार, जाबे कि नहीं जाबे? हम ले जाबे, वहाँ पहुँचाई आओ सारे नहीं ते। गाँव समाजी सढ़ुआइन हो का रे? तोहार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। अब हमार सढ़ुआइन तो पूरे गाँव सढ़ुआइन भैया। भाग, भाग, भाग सारे, भाग। हाँ? तू ना सारे एकदम लतखोर है। भगबे कि नाहीं तई? ए यार, तू बड़का सढ़ुआइनिया भा है। रखा आवा। भाग, भाग, भाग। का जीजा? देखा, यही करतबे हम लियाए ना आइत, और क्यों गाँव भर सढ़ुआइन ना लियाए आवत अपन। यहाँ नन मटक्का करे आए हो तू लड़कियन से गाँव भर। ए जीजा, हमार गलती जिन त जाना कि ना, हम मेकअप करत रहू, नदिया गड़ा एक झाँकत रहा। झाँकत रहा? अबे तू यहाँ गाँव के लड़कियन के बारे में नाहीं जानतू, ये सारे गाँव समाजी सढ़ुआइन ढूरत है। गाँव के लड़कियन के मुँहे जिन लागा कर। ठीक बा। हाँ, बहुत सारे जहुआ हैं। ठीक बा जीजा। हाँ, ठीक बा, चल। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, जा, चल, काम कर, हाँ। हाँ। ए जीजा, तै यहाँ आवा। कहो जीजा, का? सढ़ुआइन लिया त खाए पिए के व्यवस्था के है? का खाबू? हमें पनीर खाए के मन करता, मशरूम खाए के मन करता। अच्छा। अरे त यहीं आज नेनुआ बतोल ला, काम चलावा, काली से मशरूम खियौबे करब। नेनुआ? हाँ। हम नेनुआ खाए बिना हई। अरे पगली, एक दिन खाई ले, हम जाते तनी धाने में पानी चढ़ावे, और हेया बतोल ले ही पछवारे, ठीक बा? देखा जीजा, हाँ। सुना, हम एमए ओमे पास हई, तू हमें अगर बढ़िया चीज खियउबा ना, त हम दीदी से तार खूब तारीफ करब। अरे रहे दे, केतना चढ़ाबू बढ़ाबू, जरे के रामा कुछ नाहीं समझे। जा हे तोला, हम जाते जानू, हम लेट होता, दूसरे के पानी चढ़ा, हम चढ़ जाए, हाँ? ठीक बा। माँ जीजा एक नंबर का कंजूस है। चली देखी कहाँ इनका नेनुआ बा। बतावा, जिंदगी भर हम अपने पनीर उनीर खाए है घरे, और यहाँ आके हमके नेनुआ और बसुआ खियावत हैं। पता नहीं हमार दीदी कैसे इनके लगे टिक गई। हम तो रही हुई तो एको दिन न दी। सढ़ुआइन। तू? अरे रहियम नाई रच के, रहियम रच के हालचाल नाई हुई पाइस ने। हम कहे चला चली तोरे घर ही। हाँ हो, और की बारी हम तोसे ना बोल पाए रहे, जीजा रहन ना यही खातिर। कहाँ गइल? अरे कतो गए हैं। ई साला हमसे पहले ना आइके पहुँचा बा। गारी डांट हम सुनी, रह जे सरऊ, मजा ये मारी ही। हाँ। अरे सढ़ुआइन, तू हमें ना एकदम चानी लगत थी। हाँ। हाँ। तोहूँ हमके बड़ा निक लागत है। सही में? सढ़ुआइन, तू टेंशन न ले, जीजा की टेंशन न ले। हम बाटी में, अरे हम बहुत तोहार ख्याल रखी ले सढ़ुआइन। अच्छा। हमहू बाटी। ये कहाँ से रे? सारे डांट हम सुनी, मजा तई मारबे। मजा नाहीं, हम आए रहे गुड्डू भैया के पूछे हुए, पूछत रहे कि गुड्डू भैया कहाँ हैं? मजा मारे आई का? वो खेते में है, जा। के खेते में? गुड्डू भैया, जा। हाँ, तो अब चला जा, नहीं, जा। हाँ, सारे हैं। ए, बकचोदा है का रे? देखा, नौटंकी जिन करे। अरे, काहे खिसियात जात है? नौटंकी ना, तू चुप रहा सढ़ुआइन। सरऊ राही में पहले सढ़ुआइन के ऊपर नजर हमार पड़ी रही। पहले डांट हम खाए रहे। डांट ते खाए रहे, तोर वैसे करमवे पे डांट खाए वाला, लात जूता खाए वाला हमेशा, चाहे जेकर सढ़ुआइन आवत है, मुँह उठा के पहुँच जाते तो का होए? बाजिन। अरे, अरे, तू सबे सुना हमार बात। तोहार सढ़ुआइन, इनकर सढ़ुआइन, गंगा भरे के सढ़ुआइन है। अरे। जैसे तू हमार जीजा और एन हमार जीजा और गंगा भरे के हमार जीजा सब हन। सही है। अरे लेकिन बे हाथ हटा यार, काहे नौटंकी करे थे? बुलाई का गुड्डू भैया के? काहे बुलावा? खिसियात या, हम दोनों जने के मान रखब। ए सजीवन, जान ला बवाल हो जाए अब हमसे तोसे। त राम जी हमन इहे सोच लिए कब खराब होए। का करबे तू? का करबे? का करबे? अरे, अरे। हाँ? का करबे? अरे, तोने दोनों जने के हम खुश रखब। अरे बाप रे बाप, पानी मिलता हूँ ना आईने। रुका सार, अरे हमहू बाटी। अरे छोड़ा। गुडुआ आ गया। अरे हम जीजा आ गए। करे? हाँ? सार, अरे तू सबन हमरे घरवा का था बिना आए है? कुछ ना भैया, नेनुआ तोरत रहे। हाँ, नेनुआ? हाँ, हाँ। सड़ुआइनी हम करे नेनुआ तोरे, तोहसो सब तोरे आए है। वो कहत रहे ना तोड़ पावत है। करे सारे, बियाह करे सड़ुआइनी के चक्कर में दहेज ना लेहे हम। हाँ? जूता चोराउनी 5000 की जगह 10,000 देहे हम। हाँ? और सराऊ ओकर सूरत देख के परदेस ना गए हम। हाँ? करे सारे, हाँ? अपने काम से लियाइ आए, मेहरारू के सेवा करे बिना हम, हाँ? 400 रुपया भाड़ा लगाए के ले आए हम, हाँ? और सरऊ हरे मजा मारे बिना तू, हाँ? अब भैया, ये सार हमें बताए सही। हाँ। हाँ? सड़ुआइन? हाँ, गाँव सब बुलाए के लिया है, कहे चल बुलाइन है। हम ना कुछ किए भैया, हम अब, अरे बाप हो। भैया, भैया, भैया। सरऊ नहीं तो तोहरे समन के चक्कर में सारे के अपने गाँव सड़ुआइन लिया है, बताओ? हाँ? इतना सारे निर्लज्ज नहीं होए के चाहे। हाँ? भाई, देखा। अरे सड़ुआइनो केहू के बहिन बिटिया होथिन, तो ना सारे एकदम नीचे कट है का रे? भैया, भैया। भौजी। भौजी, भौजी। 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 अब है ना, बताई थे हम, रुकी रहा। चल। निकल, निकल। जीजा, छोड़ा। निकल, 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 जो अरे जीजा, पहले रुका, दीदी से मिल लेई। अरे तोहरे दीदी से हम मिल लेब, पहले तू जौन गाँव के लड़कन से मिलत हऊ, ओकर समाधान निकाल ले। चल घरे। अरे, छोड़। अरे हम छोड़ के आउब? ना, ना, ना। अरे जीजा पीजा का तेल ले, हाँ? जीजा, दीदी से ना मिले हम। अरे मिल लू बाद में, हम खुदे दीदी तोहरे यहाँ लेके आउब। नहीं जीजा। गाँव भरे सड़ुआइन भई हऊ। चल। अरे जीजा, छोड़ दा हथवा।